प्रणाम चाचा जी, प्रणाम। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। पूत परिवार बाढ़े, तू बाढ़ो, तोहार क्षेत्र बाढ़े, तोहार ब्लॉक बाढ़े, हाँ, तोहार विधानसभा बाढ़े, तोहार लोकसभा बाढ़े। चाचा जी, हमको एक रास्ता थोड़ा सा भूल गया हूँ मैं। का बात है भैया, कहाँ जाबे हो? यहीं आपके बगल में एक गांव पड़ता है, वहीं मुझे जाना था। तो ऐसे कैसे बताए रहा है तुका नंगा? कोनो इंटरनेट फिट किया है ना, देखी थे उसे कि कोनो कैमरा लगाया है कि तू कहाँ जाबे हो, तू कहिए बताई दी हम। हमरे अठइन जाबे हो, हमरे कौने गाँव जाबे हो मुन्ना, कोनो गाँव बताओ कि कौने गाँव में जाबे हो? हाँ, हमें एक दुबे जी हैं। हाँ, दुबे हमहू होई और जेकरे जात हो दुबे वो हुए, बड़ा बढ़िया। हाँ, हाँ, वो उनके घर में कई लोग उसमें थे, क्या नाम, लेखपाल हैं एक, अब उनके बड़े बेटे और एक छोटा बेटा उनका वो उसमें है, गन्ना विभाग में है। हाँ। मिल पे है। और एक लड़का उनका है जो अभी प्रैक्टिस कर रहा है, वो लखनऊ में शायद कोई डॉक्टरी वगैरह कर रहा है। लड़के, अच्छा, उनके लड़के एक ठो लखनऊ रहत है, एक ठो गन्ना बाबू है। अच्छा, अच्छा। हाँ। ये ठीक है, हम तुका बताइब, हम रास्ता तुका बताइब, लेकिन ये बताओ कि तू कहाँ रहत हो मुन्ना, कहाँ से आए हो? चाचा जी, हमें आप पूछ रहे हैं कि मैं कहाँ से हूँ, तो मैं एक सिद्धार्थनगर जिला पड़ता है। अच्छा। हाँ, हाँ, सिद्धार्थनगर, ये बांसी सिद्धार्थनगर बस्ती के आगे है, तो वहीं से हूँ, एकदम आपके गोंडा के बगल में है ये जुड़ा हुआ बस्ती, वो बस्ती के आगे सिद्धार्थनगर। अच्छा, अच्छा, सिद्धार्थनगर। सिद्धार्थनगर बांसी, वाह! अरे, ये तो बस्ती के आगे है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ये तो बहुत अच्छी बात बतायो। अरे वाह! चाचा जी, आप हमको इधर उधर घुमा रहे हैं, रास्ता नहीं बता रहे हैं। मेरे लिए बहुत अनजान जगह है, नहीं तो मैं बहुत पहले आया था, मुझे याद है, लगभग 6-7 साल पहले आया था मैं। और अब इधर पूरा विकास हो गया है, काफ़ी सड़कें बन गई हैं, तो मुझे पता नहीं चल पा रहा है कि किधर से जाएं। तुका अब यहाँ बताइब कि कहाँ जाए के, कौने गाँव जाए के, सब बताइब हम। तो चाचा, प्लीज आप बताने का कष्ट करें चाचा, मैं निवेदन करता हूँ आपसे। तुका हम रास्ता बताइब, लेकिन पहले ये बताओ मुन्ना कि तोरे उधर के खेती बाती के का हाल है? तोरे उधर तो ऐसा चुनाव होए, सब जगह चुनाव है, तो चुनाव के का माहौल है? चार चार जने तोरे उधर गुट बनाए हैं कि हमरे इधर बनाए हैं? पाँच पाँच जने इधर उधर बैठ के चुनाव जिताए दिए थे। ये हाल हमरे इधर है कि तोरे उधर है हो? चाचा जी, बहुत टाइम हो जाएगा हमको, और आप बातें घुमा रहे हैं, बातें बना रहे हैं चाचा, अच्छा नहीं लग रहा है। अब इधर उधर की बातें आप कह रहे हैं। हम देखे थे मनई, चार जने इधर, चार जने उधर, चार जने उधर, अब काम धंधा छोड़े, द्वारे पर देखी थे कि पशु भूखल मरत है, बरसीन की व्यवस्था नहीं है, भूसा की व्यवस्था नहीं है, लेकिन चुनाव जिता रहे हैं, चुनाव लड़ा रहे हैं। मजा की बात तो ये है भाई। रास्ता तुका नंगा बताइए, तुका सही रास्ता बताइबे हम, लेकिन पहले ही बताओ कि टाइम का होइ गया मुन्ना? टाइम, इस समय तो टाइम लगभग 5:30 बज रहा है। 5:30 बज गया दादा, अब नंगा रुक नहीं सकते हैं मुन्ना, हमका बहुत देर होती है, हमका दूर जाए के है। एक काम करो। तो अब कौन बताएगा चाचा? चाचा, चाचा। हाँ, हम चलित है। या देखो, आवत है या, ये भाई आवत है, रास्ता बताइए। ए, सुनो हो भाई। अरे, कहाँ चल दी हो, हमका देखे हो? ए, सबोखन भाई, तू रास्ता बताऊ, ये लड़का के रास्ता बताऊ, ये दुबे पुरवा जाबे है। हाँ, एका रास्ता बताऊ। आए, और चलित है मुन्ना। ठीक है चाचा जी, जाइए आप। हम चलित है। दादाजी प्रणाम। भैया जियो, भैया जियो, भैया जियो। और बताओ। दादाजी, मैं आपसे पूछना चाहता हूँ कि आप हमको रास्ता बता दें, प्लीज। हाँ। अरे, यहीं आपके बगल में एक दुबे पुरवा है, वहीं जाना है हमको। अच्छा, केके है जाबो, दुबे पुरवा में केकरे है जाबो? अरे चाचा जी, लगभग वो मोटे से हैं, बड़े से, अब नाम, मेरे जुबान पे ही नाम है, याद नहीं आ रहा है। अरे तू उनके अब तो बात नहीं करता हो, उनका का नाम? अरे राम कृपाल दुबे के। जी, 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 सही कहा, राम कृपाल दुबे, बहुत अच्छी, बहुत, बहुत, बहुत। हाँ, दुबे पुरवा राम कृपाल दुबे के, अरे तो उनका तो जनता ही है ना। जुबान पे था, बस भूल गए थे थोड़ा सा। इनका जानी, उनके बाप का जानी, उनके बाप के बाप का जानी, सबका जानी, सबका हवाल हम चलियो हो। हाँ, अच्छा। एक वक्त रहा कि बड़ी गरीबी रही इनके। नहीं, तो हमें तो इसके बारे में नहीं मालूम है जो आप बता रहे हैं। आज अटै लाग है, आज सब कमात खात है, आज मजे में है। हाँ, कौनो कमी नाई है, भगवान ऐसा सबका करे। हमको लगता है कि थोड़ा सा पटीदारी का मामला तो नहीं है आपका? पटीदार हुए, दुबे होई हमहूँ। हाँ, अंदर से खुन्नस है आपको, इसलिए आप बुराई कर रहे हैं। हम देख के डरत नाई है, देख के डरत नाई है मुन्ना। अक्सर होता है कि देखा नहीं जाता है लोगों से, लोगों का सुख। सही बता रहा हूँ कि ऐसे लोगों को देखा है हमने, जो दूसरों के सुख से दुखी हैं, बेचारे अपने दुख से नहीं दुखी हैं। तो हमका दिक्कत ना दियो, ई ना बताओ कि मनई दूसरे के सुख से दुखी है, अपने दुख से नहीं दुखी है। ई लेक्चर जाओ, कोई का और दियो जाए मुन्ना। दादाजी, मैं आपसे पूछना चाहता हूँ कि आप हमको रास्ता बता दें, प्लीज। तो हम तोहार कुछ कही थे, तुका कुछ कहा, तोहार कुछ कर रहे थे, जौन कहा था। अरे दादा, हमारी क्या मजाल, हमारी क्या औकात कि आप, भाई, हम कहाँ हम आए हैं सिद्धार्थनगर से आपके यहाँ जनपद में, तो और आपके क्षेत्र में हमारी मजाल कि हम आपसे उल्टी सीधी बात करें और आपसे हम तकरार करें। कुछ करे तो लेत नहीं है, जौन बतावत हो कि तोहरे क्षेत्र में हन, तोहरे जवार में हन, तोहरे गाँव में हन। हाँ, तो तुसे हम तकरार करी थे बच्चा, तोहरा बाप का उम्र का है, हम तकरार करे लायक हन। जाओ, ऐसा सीधे चले जाओ, सीधे जाए के ऐसा बाएं, ऐसा बाएं चले जाओ, और ऐसा बाएं जाए के और फिर बाएं चले जाओ, और फिर बाएं जाए के फिर बाएं चले जाओ, और फिर बाएं जाए के फिर यही ठिन आई जाओ। अब यही ठिन आई जाओ, फिर हमसे पूछो, फिर हम बताई बाएं जाओ, फिर बाएं जाओ, फिर बाएं जाओ, फिर बाएं जाओ, और फिर यही ठिन आई जाओ। कि दादा, मैं किसी और से पूछ लूँगा, किसी और से पूछ लूँगा दादाजी। अब अगर सही सही पूछो तो बताई थे कि यहाँ से ऐसे जाओ, वो बाएं जाओ, बस गउँवे है, अगवा गउँवा देखात है, बगिवा के किनरवा गउँवे है। अच्छा दादाजी, प्रणाम, प्रणाम दादाजी, प्रणाम, प्रणाम। हाँ, तो जाओ मुन्ना। हाँ, भगवान तुका ठीक ठीक राखे, मजे में रहो। प्रणाम दादाजी। जाओ मुन्ना।